हाँ तो कहन सवतिया क बिटिया बनाई के धई देहे बाटे। अब जौन दुइ तीन जने आए हैं, इनका परसी के खवावे करा। अब बड़की जीजी कहे रहन आवे का, आ चाची का बगलिया वाली कहे रहन आवे का, आ कौ जनी अउबे नाई कीन। अब का करी हम, अकेले कैसे परसी खवाई? हाँ, आ कठोर गारी वारी दुइ आखर चारी गावे का रहा, अब का करबै करी हम? आ गई चाची, अरे आवा, आवा चाची, आवा। अरे तोहरे सबका इंतजार बाय चाची। अरे जौन दुइ चार जने का बलाए हैं, इनका खियाई पियाई दिए, आ किंची दुइ चार आखर गारी वारी गाई दिए, नहीं तो कहिहैं यहीं के मेहरारू गावे वावे जनबै नाई करतिन। अरे अबहीं बहिनी खवाई पियाई नाई, अबहीं वैसे राखे है चाह पानी कराई के। अरे चाची, खाना तो बनवाई लेहन है सवतिया बिटिया से। आओ, अब खियाई कैसे अकेला, वही के मारा तो ना अबहीं खियावती हैं। आओ चाची, आई जाओ, आओ, दखिनैया का बलाए रहन है, आओ, जीजी का बलाए रहन, आ कौ जनी अबहीं देखिन नाई परिन, अब अकेले के मारा हम खाना नाई खियावती हैं। अरे कहत त रही नी वनहनौ दोनों मिला कि चल खाई खाना पीना खियाई पियाई के बिदा उदा होइ जाई है तब आओ वही लागे। अबहीं आई नाई बहिनी। नाही चाची, अबहीं त नाई देखाई परिन। अरे जीजी, अबहीं नाई खियायु पियायु? जा दखिना हो बहिनी, यही के मारा बलाए रहन है कि खाना वाना बनवाए लिहे हैं, और ऊपर से खियावे के टाइम I जात जायु, एका दुइ आखर गारी वारी गाई दे, तो एको जनी देखाई नाई परतिया। आवा, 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 दखिना हो बहिनी, आवा, जल्दी खियावे पियावे बिदा बिदाई करे। अरे अकयू जीजी तो आवती रहीन, अब इहाँ पहुँचिन ना, यहाँ कानी का करे लागिन। अच्छा, ये दखिना हो बहिनी, चला तौली का परसा जाए अपने सब, आओ, बलाई हाथ गोड़ धोवे आवे, बैठे खाए सब जने, तौला का जीजी आ गई हैं। हाँ, हाँ, और का, अब एक जनी का रखा करबू, दुइ जनी यहाँ तौली का परसा वरसा, गोहराई दिया कहिया आवे, सब जने हाथ गोड़ धोए के बैठे खाए। ए समधी जी, आवा चला सब जने खाना वाना खाई लिया तो बिदा बिदाई करी। ठीक है भाई, ठीक है भाई समधिन, आवत है ना हमरे सब खाना खाए। चला हो, चला, चला खाई लिया जाए, चला भैया, हे बड़का भैया चला, अरे चला दुल्हा, अरे चला हे भैया चला खाना खाई लिया जाए, जल्दी बिदाई हुए जाइए, चला जाए लइके दुल्हनिया। खाना वाना परसी उठा बाटे, खाता है सब जने। और हे जीजी, चलती हो का ठोर गारी वारी गाई देती हो। हाँ, नहीं तो कहिहैं इनके मेहरारू गवाई नहीं जनती। हाँ, हाँ, चला गाई दिया जाए गारी। गारी तो गवाइन का चाही जब खाए बैठे तो। और का, सत्ता तो गारी गावत ही। अरे चाची, कहती हो, गरिया या काठर है, नहीं तो खाई लेंगे तो काव गाऊबो। रामा लक्ष्मण कामती कीन हो। चला भैया चली ससुरारी, हाँ सीताराम से बोली। आई बाराती जनकपुरा उतरी हो। अरे दिया खाना आई सब नारी, हाँ सीताराम से बोली। आई बाराती बगिया उतरी हो। अरे सीताराम फुलवारी, हाँ सीताराम से बनी। जौ तू ही हुआ राजा जनक जी कई बियाटी हो। अरे बैठा ना बगल हमारी, हाँ सीताराम से बनी। अरे हे कल्लू भैया, खाना और पूछ लिया भैया। हे बुढ़ऊ दादा, पुड़िया और दई दी, और पुड़िया लिया बा? अरे नाही भैया, अब ना खाब हो, पुरनिया होइ गए, ज्यादा खाए वाए नाही पाइत। अब बहुत बढ़िया सब्जी हमरे समधिन बनवाए रही, पुड़िया बढ़िया नरम नरम बाटे, खाए ना दाब के भैया, अब ना लिया भाई। हे जीजू, हे जीजू, पुड़िया दई दी तोका, आ लेबा जीजू पूरी? नहीं, नहीं भैया, अब हमहू ना खाबै। अरे, बहुत बढ़िया रही सब्जिया, खाइ ले आई भैया दाबी के, अब ना खाबै। और पूरी चाहिए हो? और लेबा भैया पूरी? नहीं भैया, अब ना लिया भवा, खाइ लिया ना खाइ के। बहुत बढ़िया सब्जी बनी रही और पूरियो बढ़िया रहा, एकदम मन मारी दी थी। अब ना हिम्मत बा खाइ का। बुढ़ऊ दादा, तुम्हें चाहिए सब्जी पूरी? दे चार पूरी। आई बुढ़ऊ दादा, चार पूरी धई दी तोरे मा। अरे नाही बच्चा, अब ना दिया। अरे केतना खाबै भैया, अरे वहूँ तो बरतिया आवे लागेन त वहूँ खाइ लेहे रहेन। अब हियाँ आएन, यहीं बढ़िया मस्त पाएन, यहूँ खाइ लेहेन बढ़िया। अब ना दिया भैया, अब ना खाब, नाही त पेट छूट जाए त का करबै रहिया मा, नाही तो। अच्छा, पुड़िया ना लिया जावा, और सब्जिया ना लिया जावा, दाल चावल ले आई। अरे नाही भैया, ठंडिया में परेशान ना हुआ, हमरे सब खाए भई गवा है। अब ना लिया भाई, हमरे सब कुछ ना चाहिए, हमरे सबका। ये ना के सब बराती वाले ना लेइहैं, और गाँव वाली तोहरे सबका देई सब्जी और पूरी, खाना तोहरे सब ना लेइहैं तो जा, तू खा, हमरे सबका ना दिया अबहीं। अबहीं हमरे सबका बहुत काम बाय कल्लू भैया। कैसे कहई सुमी तोहरी बदनिया हो। अरे अबहीं तो गोरी कुमारी, हाँ सीताराम से बनी। पहिरी पहितिया जो पापा संगल हो। अरे तब बैठब बगल तुम्हारी, हाँ सीताराम से बनी। अरे हे समधिन जी, अब ना गावा, बहुत गायु, बहुत गायु। अब दुलहिनिया तैयार कइके हमरे सबका विदा कइ दिया भाई। देखत हिया ठंडा मौसम चलत बाटे, और नाही तो यही ठंडी में परेशान होइ जाब हमरे सब जने। हाँ, नाही तो। अरे हे समधिन जी, हे बैगवा लइ जा, हम अपने पतोहिया की ताई लहंगा महंगा लाए हैं ना, बढ़िया पहिराए ओढ़ाई दिया, सजाए बजाए दिया जा सब जनी मिल के हाली से झटपट, और विदा कइ दिया जाई लइके। हाँ बहिनी, अब रहइ दिया, गावे गावे के चला जल्दी झटपट तैयार करा, और लइके जाए। देखत हिया यही साइड ठंड मौसम बा, सरसर सरसर पछियाव बहत बा, और नाही तो दुलहिनियो तो जड़ाई जाई बेचारी, बुखार सर्दी धइले पहुँचत आई भरे में ससुरे, तो का करे बेचारी, कैसे खाना पीना बनाए? हाँ, नहीं तो। अच्छा, तोहरा सब जने खाई लिहा और चलो हुआँ बैठा, और हमरे सब तहुला के लड़की तैयार कइ दिया जाए, तोहई लगे विदा करा जाए। ठीक बा समधिन, ठीक बा, जल्दी लेकिन तैयार करा जा, किंची जल्दी करा, ठंड मौसम बा, देखत हिया हर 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 पछियाव चलत ही बाटे, हमार पतोहिया ठंडा जाए, सर्दी पकड़ ले, बुखार जुकाम धइ ले, जल्दी करा भाई। अरे ए मोटकी, मोटकी, आवा, आवा, बरातियन खाई पी लिहिन, आवा जल्दी तैयार करी, विदा करी, तुहैं जा तू अपने ससुरे। हाँ, नहीं तो। सवतिया के बिटिया बा, या सवतिया के बिटिया बा, मोटकी गदइया। चला नानी, अब पता चले ससुरे में जाबू तो। चारी गारी उठत पाऊ, चारी गारी बैठत पाऊ, ससुइया टर्र टर्र पर्र पर्र लगाए रहे, वहीं टुआ टुआ लगाए रहे, गइयो बहू करे मरहियो दौड़े, तब पता चले सवतिया के बिटिया बा गदइया नहीं के जाना खाई खाई मोटानिया है। हाँ, नहीं तो। जाती तो जल्दी हमहू बढ़िया बढ़िया बने बने खाई थी, हमहू मोटाई तोहरी खान गदई हो नहीं के। यही के यही खाई खाई मोटाती बाटे। आ हमरे एक्को आना जबै ना देही लागत। राम दे कहत हन बहिनी दीदी, राम दे कहत हन। खाई पी के गदही वो चली जाती बा। आओ देखत हम झुरा चली जात हन, हमरे एक्को देही ना लागत बा। जा नानी, अब हमहू खाई खाई मोटाबै, बढ़िया नीक नीक। हाँ, नहीं तो। का मम्मी, का? हमका ना पठाओ मम्मी, हम यहीं रहबै, हम ना जाबै, हम ना जाब मम्मी, हम यहीं रह दिया। बाद में हमारा शादी ब्याह कियो तो पठाओ मम्मी। अरे यहाँ हम बाराती में गए हैं, अब बाराती हमका खियाई पियाई गए हैं, तू कहती है अब हम ना जाबै। यहाँ आवा जल्दी तैयार करी जा, जा हुआँ अपने बूढ़ा किया। हाँ, जा यहाँ खाई खाई मोटानी यहाँ गदई हो, नहीं के जा वहीं मोटाई झरे तहार। हाँ, नहीं तो। अरे, अबला का जमाना कहत रहू, कहत रहू। आ आज ओका बेचारी के विदा कर दिया, तब ऐसे कहत है ललका। ये सब तनाई कहे के चाहिए, केतना सवत के बिटिया आई तो। हाँ, नहीं तो बहिनी, अइयो तनाई ना कि कुछ काम बूता नाई करत रही। आ देखा जात रहा, झाड़ू लगावे, पोछा लगावे, खाना बनावे, बर्तन माजे, तोहरा कपड़ा लत्ता छांटे, तोहरा बारह बारह झारी दियती रही। कवन तुहे दुख दे अब हमार, एकदम गरमाई गरमाई कहत है, "नहीं जा, नहीं जा।" ये तो मनई दूसरे के लिए दहरा का नाई कहत बहिनी। हाँ जीजी, अब बताओ, बच्ची चलिन जाती हैं अपने घरे, तो या बताओ प्रेम से बोली दिया। अब बताओ अपने ससुरे जाती हैं बच्ची, और दूसरे तू वैसे जौन पावत यहाँ कहत यहाँ जीजी, ये ऐसा नाई कहे के चाही। उनके केतना दुख होए, आज उनके माई होतिन बेचारा के केतना बढ़िया हंसी खुशी से विदा करतीन, सब चीज देतीन, और सहूर संस्कार बतावतीन, बच्ची ऐसा करियो, बिट्टी ऐसा करियो, बिट्टी वैसा करियो, और तू कुछ सहूरो संस्कार नाई बतायो। और आज विदा हुआ तो हुआ तले जवन जवन बोली बोलत यहाँ बिट्टी का, ये ऐसा नाई कहे के चाही जिज्जी। हाँ, तोहार बिट्टी न हुए, तोहरे सवत के बिट्टी हुए तो का भवा, लेकिन तोहार सेवा पाती तो करती नहीं है। जब से आए है उ, तब से तो हमरे सब देखत हैं, बेचारो खाना बनाई लियती हैं, बर्तन मांज लियती हैं, और घासी चली जाती हैं, गन्ना छुअल लावती हैं, और तोहार कपड़ा लत्ता छांटती हैं, तोहार बारह झारती हैं। चला जीजी, अब पता लागे, अब तो बच्ची जाती हैं अपने ससुरे। चला विदा कर लिया जाए सब जने मिलके। लावा कपड़ा वपड़ा दिया जीजी। कपड़ा वपड़ा तो हम इनकी ताई ना ले हैं, लेकिन इनके बुढ़वा कपड़ा वपड़ा लेके आए बाटे। ला, ई बैगिया में देखी का का लेके आए बाटे इनके बुढ़वा। ओए पहिराई के विदा कर दिए। आ नहीं तो हम तो ओए अपन पुरनकी धोतिया कहत रहन पहिराई के विदा कर दिया भाई, लेकिन बुढ़ऊ जब लेके आए हैं इनके, तो लावा उहे पहिराई दिया जाए। लेकिन ललका गजब के तोहार जीव बात है। अब बेचारी जब से आए हैं तोहरे सेवा पाती में जुटी रहत है। अब लेकिन ओका जात के बियारा एकठी कपड़ा नहीं तू लेके दिहू। एक ठो साड़ी और लहंगा लेके दे दिए हो तू बेचारी का। हैं, नहीं तो गजब तोहार सहूर बात है लेकिन तो। अच्छा ललका नाई ले यहाँ तो नाई ले यहाँ, जौन उनके बुढ़ऊ लेके आए हैं उहे लावा, उहे पहिराई दिया जाए, तैयार कर दिया जाए और जाए बच्ची अपने घरे। हैं, तुम्हें सकियत भवा बा फैलहर हुए, तू फैलहरे में रहा। हैं, नहीं। नहीं तो पता, जब चली जाए बेचारी, अब तो पता चले ललकौनही के, बनाई बनाई खियावत पियावत रही, कपड़ा लत्ता छाँटे, बार बार झाड़ दियत रही। अरे देखा या ना खाई, मारी कपड़ा एक बित्ता नाई दिहिन बेचारी के जात के बियारा। हैं, नहीं तो फटा पुराना पहिरती बा बेचारी, जब से ये आया है। हमार मम्मी हमका छोड़ के चली गई, हमार सौतेली महतारी। केतना दुख हमका देती हैं, जाते जाते तक का। एक बित्ता कपड़ा नाई लीन, जो हमार मम्मी हुआ थी, हमारी ताई लहंगा लियतिन, साड़ी लियतिन, चुनरी लियतिन, ओढ़नी लियतिन। ना रोआ या बच्चा, ना रोआ मा नातिन, ना रोआ मा बच्चा, ना रोआ, ना रोआ। ए, भतार काटो, नाई माने जानती है तो नाई मानी जानी, कौनो बात ना, ना बिट्टी। जा तू अपने ससुरे, आओ, जतना इनके साथे काम करत हू, इनके सेवा पाती करत हू बच्चा, ओतना अपने सासू माँ के सेवा पाती करबू, तो तोहार सासू अम्मा तुम्हें इनसे ज्यादा मनिहैं जनिहैं बच्चा। रोआ ना बच्चा, या बच्चा, ना रोआ, ना रोआ बच्चा। चला कपड़ा पहिरा दिया जाए, विदा कर दिया जाए। जा अच्छे अच्छे रहियो बच्चा, झगड़ा ना करियो बूढ़ा से, और घरे में केहू झगड़ा ना करियो, बढ़िया हंसी खुशी से रहियो। अरे टाइम से चाह पानी दे दियो, टाइम से खाना पीना दे दियो बूढ़ा का, तो खुश रहिहैं, मनिहैं जनिहैं बहिनी। और अब रहिहैं ये ललका फैला हरे, हैं भतार काटो नहीं के, कभो ना घासी का गई जब से आइन भतार काटो, ना कभो घासी गई, ना कभो गन्ना छोलाई गई, ना कभो गोबर फेंकिन, ना बर्तन माजिन, ना खाना बनाइन। अब काम करे के परे भतार काटो का ललका का, तब पता चले। जा बच्ची तू, चला तुम्हें तैयार कर दिया जाए, विदा कर दिया जाए। जा बच्चा रोवा ना। ठीक बा, बड़की अम्मा ठीक बा, भले हमका बताई दियो। बड़की अम्मा का का करबे, कैसे रहबे अपने सासू माँ के साथे? आए सासू, आए बड़की अम्मा कैसे रहब सासू के साथे? या बच्चा, जा जब पहुँचियो अपने सासू माँ के गोड़ धई लिहियो, आशीर्वाद देइहैं, और टाइम से खाना दिहियो, टाइम से चाय पानी दे दिहियो, और बोलियो चालियो बढ़िया, कपड़ा लत्ता छाँट दिहियो अपने सासू माँ के, और बार बार झारी दिहियो, तोहार मान जान करिहैं, ई बात नाई ना बच्चा। ठीक है, बा रोआ ना बच्चा, चला कपड़ा पहिरा दिया जाए और तैयार कर दिया जाए। यह देखा, बूढ़ा का जनी का काने में फुसुर फुसुर बतावत गया है वका। हरामजादी को का कुछ नहीं बतावे के रहा, जाए ये के रहा वैसे चुराई लिया का। है नहीं तो का जनी का बूढ़ा बतावत गया है वका, कनवा में का जनी का सिखावत गया है वका। हाँ भाई, तो हमारे देह जरी गई। ये का केतना बढ़िया से, ये का वो कई दिन, ये कई भतार काटी के, सवत के बिटिया वा के, कैसे चमकाई दे आई सब जनी जुटी के। देखा था, केतना बढ़िया सुंदर देखात बिया बेचारी, तैयार कई दिया गवा। हैं? ये भतार काटो, हरदम देखे जरी रहत ही, हरदम देखे जरी रहत बेचारी के। ले चली जाई अपने ससुरे, रहिहैं ललका, भतार काटो फैला हरे। हैं, नहीं तो। हाँ, नहीं तो। जौने का मारा था हम, कपड़ा लत्ता ना खरीदे ने की ताई, हमारे सवतिया बिटिया की ताई, कि जइयो ऐसे जाए गंधात गंधात, हैं, झोखरी बन के। लेकिन ये सब जनी जौनी हमारे पड़ोसिनी हैं, सब जनी रंज कहत हिया ना बहिनी दीदी, यस सजाई गए हैं, यस सजाई गए हैं, यका सुंदर संवार गए हैं, एकदम जैसे हीरोइन लागत बा, एकदम जैसे हीरोइन। हमारे सवतिया के बिटिया बा, ये बहिनी दीदी, एकदम जैसे हीरोइन लागत बाटे। हाँ, नहीं तो। आ, एतना सजाई गए हैं बहिनी दीदी, हमारे एकदम देही जरत बा, एकदम जर के हम अंगारा हुआ चली जाती हैं। हाँ, नहीं तो सब जनी मिलके यस बढ़िया सजाई गए हैं, एकदम जैसे इंद्र के परी लागत बा, इंद्र के परी लागत बा। हाँ बहिनी दीदी, ये हमारे सवतिया के बिटिया बा जवन रही ही। और देखत हिया, एकदम जैसे इंद्र के परी लागत बा। और ये कोई बुढ़िया उढ़िया देखी है, और जवन एक ठे पागल पागल बा, हाफ माइंड बाटे, बजरिया में देखे रहन सदिया करे की ताई ये कई भतार काटी के। और उहो दिया खिले, आ ये कई ससुइयो दिया खिले, कहीं यतना सुंदर, यतना सुंदर बा, एकदम खुश होई गई है कुली घरे। अरे मरी माई रे माई, तब तक भाई ये कई बहुत मान जान करिए, बहुत मान जान करिए, कहिए बहुत सुंदरी बा, बहुत सुंदरी बाटे। अब काव करी बहिनी दीदी, हमार त ये जान लिया, हमारे यतना गुस्सा चढ़त बा, इनके सब सजाए दे हैं, एकदम देखता जैसे चांद के टुकड़ा देखाती बाटे, लाखों में एक, लाखों में एक। ये हमारे सवतिया बिटिया बा, हम देखाती हैं बहिनी दीदी, बहुत सुंदर देखाती बा, सजाए दे हैं। आज हमारे पड़ोसी के हमारे चंपा बच्ची चली जाती हैं, साथे घास वास छीले जाती रहीन, गन्ना वन्ना छीले जाती रहीन, बेचारा चली जाती हैं अपने ससुरे। अरे मरी माई रे माई। अच्छा, हे चंपा बच्ची, जा अपने ससुरे जाऊ, बढ़िया सही से रहियो, अपने बूढ़ा उढ़ा के सेवा पाती करियो, बढ़िया से बोली चालियो, और तोहार मान जान करे जइहा। हाँ, इनका अकेले रह दिया, पता चले इनका अब जब गेड़ो छोले जइहें, घास छोले जइहें, खाना बनाइहें, बर्तन मजिहें, कोहर कटिहें, गोबर पथिहें, तब पता चले इनका ललका को। हाँ, नहीं तो जौन जुल्फी झारे चलत रही, कहूँ यहरी जाए बैठी रहे, कहूँ वहरी जाए बैठी रहे, कहूँ बाजार चली जाए सजी बजी के, बेचारा कुल काम अकेले करत रही घर से बहरे तक का। देखत यह जिज्जी, देखत यह ललकी के, वाकई रे एकदम गुस्सा के मारा मुँह हुआ टेढ़ होइ जात बा। देखत यह जिज्जी, बाहु जोर खुरही रही ललकी, बाहु जराती रही, अपने सवतिया के बिटिया के देखे बाहु जराती रही। देखत यह कैसे मुँह करे बैठे टेढ़ मियाँ गुस्सा के मारा। ए, जाता जाता के दिने ना, ना कि मना के खुशी मन से विदा कइ दिए, भतार काटो नहीं के। अपन बिटिया तो पाई ना, कहो जाने बिटिया का दर्द, हाँ, नहीं तो। बहिनी दीदी जाई हाली से, हमारा घर खाली हुए। हाँ, नहीं तो बढ़िया नीक नीक बनाउब खाब, बढ़िया बघारी बघारी खाबै पीबै, और यही खान मोटाई जाब, हमहू बढ़िया सुंदर देखाए लागब, तो हमहू इंद्र के परी होई जाबै, अपने मन के खाबै पीबै तो। केतना सुंदर हमार पतोह बाटै भाई, बहुतै अच्छी बाटै। जैसे हमार बेटउआ बाटै सुंदर मुंदर, वैसे हमार पतोहियो मिल गई बाटै। चला जोड़ा तोड़ा बढ़िया बाटै, आपन सही से रहत जइहें सब जने, करत खात जइहें, रहत जइहें। हाँ, और का चाही? हमरे सबका वही में खाना पीना मिल जाए, खाई लिया करबै। अरे, घंटा खड़े खड़े गौगाई ना करत जा, लइके जात जा क्या? हाँ, नहीं तो तैयार कइके खलियावा बाटै ना कि लइके जाए सब जने, का जनी का अपने बतलात हैं गोलियाई गोलियाई। अरे समधिन, का बहुत गरमात या, तैयार कइ दिहू, लइके जात हइये है न का, लइ न जाबे, यहीं रहइ दिया भाई। हाँ, नहीं तो तू तो ऐसा कहती है जैसे जान परत बा, तोहरा घर गरुआइ जात बाटे हमरे पतोहिया के रहे से। हाँ, नहीं तो। चला बच्चा, चला, चला जात है, चली जा साथे। फेरी लवा हो मोरे बेटियो कई डोलावा, फेरी लवा हो। फेरी लवा हो मोरे बेटियो कई डोलावा, फेरी लवा हो। डोलावा पकरिवन कई माई जे रुआवे। फेरी लवा हो मोरे बेटियो कई डोलावा, फेरी लवा हो। जाई दिया हो मोरे सवतियो कई बिटिया, जाई दिया हो। जाई दिया हो मोरे सवतियो कई बिटिया, जाई दिया हो। हाँ, नहीं तो कौनो खाने तुम्हारा पागल सागल देख के तो हम शादी तई किहन, बराती मंगायन और बिदा बिदाई किहन अपने सवतिया बिटिया का, तो सब जनी जुट के कहती हैं, "फेरी लावा हो डोलिया, फेरी लावा हो डोलिया।" हाँ, नहीं तो अबहीं तो कौनो खाने बिदा कई पायन सवतिया बिटिया का। हाँ, तो सब जनी बटुर के यहाँ फिर से बुला लिए थी, हाँ, नहीं तो। गए अब अपने ससुरे, हमरे सवत के बिटिया गए। अब हम बढ़िया चैन से रहबै, अब बढ़िया बढ़िया छौंकी बघारी के बनउबै, खाबै, अब वही मोटकी खान हमहू मोटाई जाबै, बढ़िया सुंदर देखाए लागब, हीरोइन जैसा लागे लागब, हाँ, नहीं तो। अब देखा हमार, अब हमहू मोटाबै, खाबै, मोटाबै, बढ़िया सुंदर मुंदर देखाए लागब, हाँ, तो हमहू लहंगा वहंगा अपनी खरीद लेबै, हाँ, जेकर शादी ब्याह परे वही शादी ब्याह में लहंगा हमहू पहिन लेबै, केतना बढ़िया सुंदर देखाए लागब। हे बहिनी, चलत जाए अपने अपने घरे। अब गइनी चंपा बच्ची गइनी, देखा कहिया आवत हिन। गइनी अपने ससुरे भाई, शादी बियाह होइ गए तो जाइन का परे, देखा बेचारो कहिया आवत हिन। हाँ, चली हमहू अपने घरे। अबहीं आज पूरा कमावे कुली करे का परा बाटे। हाँ जीजी, हमहू चली काम बूता करी, हमरे आज कुल काम वैसे परा बाटे। अरे मोरी माई रे माई, अब काउ करी हम? हाँ, सौतिया बिटिया का बिदा कइ दिहन। अब जतरा जनी आइ रही सब अपने अपने घरे चली गइनी। अब हम काउ करी अकेले? हमार तो घर में नहीं हलै का मन कहत बाटे। आ कहत रहन कि सौतिया बिटिया चली जाए, अब बढ़िया बढ़िया नीक नीक बनाई बनाई बघारी बघारी खाबै, अब मोटाई जाबै, मोटाई के हमहू कोल्हू होई जाबै, बढ़िया सुंदर मुंदर देखाए लागब। अरे मोरी माई रे माई, अब हम काउ करी? सौतिया बिटिया हमार ही कुली काम कइ लियत रही, फट से खाना बनाई लियत रही, घासी ले आवत रही, गन्नो छील लावत रही, बर्तन मांज लियत रही, हमका नहवाई दियत रही, हमार कपड़ो छांट दियत रही, हमार बरवो झारी दियत रही। अरे मोरी माई रे माई, मोटाई के का, हमका तो लागत बाटे कि हम वैसे मरी जाबै। अब हमार घर ही नहीं हलै का मन कहत बा, हमरे समझे नहीं आवत बा। काउ करी हम, काउ ना करी, अब खाना पीना काउ बनाई हम, काउ ना बनाई, कैसे बनाई, कैसे ना बनाई, अब हम काउ करी? हाय, अब तो बहुत खुश रहन, लेकिन तो चली गई, अब तो हमार घर में गोड़वा ही नहीं डारे के मन कहत बा। राम देखात है ना बहिनी दीदी, गुस्साती रहन भले के, लेकिन सौतिया बिटिया जौलक रही, बहु मजा किहन, बहु मजा किहन। खाना बनाई लिए झट से, घसियो ले आवे, गन्नो छुअल लावे बहिनी, अब बर्तन मान धोई लिए, हमहू का नहवाई दिए, हमारा कपड़ो छांटी धोई दिए, हमारा बारो झारी बांधी दिए। हे देखतिया, आज 8-10 दिन होइगा बिदा के, तब से देखतिया बार झारे के रोजी नाई होती बाटे। अब हमारा कुछ बनाइन का नहीं मन कहत, काउ बनाई, काउ खाई, हमें तो लागत बा हम दुबराई के आन्हरी होई जाबै। कहत रहन खाए खाए मोटाब, लेकिन हमें नहीं लागत बा कि हम खाए के मोटाई जाबै। हम तो कहे चाची आई होइहैं, चली लड्डू वड्डू लाई होइहैं, खाई होई। हियाँ तो केहू है ही नहीं ना। या बड़की अम्मा, या बड़की अम्मा, अब आई चाचा, चाचा आई नहीं चाची, चाची। अरे छटंगा बच्ची, आई गई तू, आई गई छटंगा बच्ची। हाँ बड़की अम्मा, अब आई चाचा ना आई चाची का लइके। आ कह रही हो कि जब आइए चाचा ने तो आयु, मीठा उठा खायु, यही नौता खायु, मिठाई लड्डू खायु। अब आई चाची ना आई है, बड़की अम्मी। नाही छटंका बच्ची, अबहीं तो नाहीं आईनी। आवत है, जा देखे सड़किया पे, आवत होइहैं वैसे सड़किया पर की। लखिया छटंका बच्ची, तौ लख हम सूप ऊप जुहाई लेई, आवत होइहैं सब जने। ये पानी जुहनी होई गया भाई, हमारा भैया लौट के आए ना है बरतिया से। कहत रहे कि अब थोड़ा देर मनी जावा जाए, खाई पी के तो के विदा कई गई, अबहीं तक का आए ना है, का जानी का हुआ। माई रे, ए माई, कहाँ गई सु माई? तोर पतोहिया आई गए, वही पाछू आसु, कहाँ गए? जाती है, घर में नाई है माई? अरे बच्ची, आवत हई। अरे सुपवा का जनी कहाँ धई दिहन। अरे माई, यही दियावा धरे रहन, का जनी कहाँ धई दिहन। भवानी की जाए फूंका पड़े पुरनिया भये पे। हे, नहीं तो धई के सामान ही भुलाई जाई थी, नहीं मिलत हे रे। अरे मोरी माई रे माई, मचिसवइ का जनी कहाँ हेराई गवा। जा माई, तहूँ ऐसे है। कहत रहे कब ऐसे कि अब्बे भैया भौजी का लइके आवत होइहैं। आओ, अपन सूप ऊप दियउआ सब सवाच ले, जुहाई ले, तैयारी रहो। अब भौजी आके दुआरे खड़ी है, अब तू वही घर में कहूँ सूप हेरत या, कहूँ दिया हेरत या, कहूँ माचिस हेरत या, हाँ, नहीं तो। जा भैया, तू माई खाना था पागल हया। आ करिया भैया का करे गड़िया मुड़ा पर लादि के लइके आवत हया? अरे बच्ची जानियो, अरे बूढ़ा नाई देहे हैं, अरे का हमारा ससुर जी देहे हैं, हमारा ससुर जी नाई निकरुआई नहीं, तो वही रही हम आई के, तो हम कहेन का करे का एका चलाई के लइ जाई, नहीं तो गंदी होइ जाए, पुरानी होइ जाए, लावा एका मुड़े पर लादि के ले चली, वैसे धई दिया भाई, तो ऐसे नई नई बनी रहे, पुरान ना होए। हाँ, हाँ भैया, ठीक है बात है। या का ऐसे नई नई धई दिया, कि या गंदी ना होए, पुरानी ना होए। आ जाने भैया, आ जा हमारा शादी किया तो ये गड़िया उठाई के दई दिहा, खरीदे का ना पड़े। बक पगली, अबहीं तोहार बियाह 2-4 साल के बाद ही होए, तो वैसे धरे धरे पुरानी होइ जाए कि वहाँ तुहें दइ दिया भाई। हाँ, हमारा ससुर हमका देहे हैं, तो हम तुहका दइ दिया भाई। हाँ, नहीं तो तोहरे ताई नहीं बाबू खरीद के दइ हैं गाड़ी। हाँ, हमार बुढ़ऊ देहे हैं, हम अपन गाड़ी दिया वो बना जानी कि ना बच्ची। हाँ, नहीं तो। ठीक है भाई भैया, जब पहले कहता दिया हम गड़िया ना दिया, आज हम घर में हाला ही ना दिया भाई भौजी का। हाँ, जब लगा मियाँ का नहीं लाई ना दिया भाई, तब लगा हम हाला ही ना दिया का जान लिया। हाँ, नहीं तो। चाची आ गई लोई लोई, चाची आ गई लोई लोई। अब मिठाई खाए के मिले। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, मिठाई बांट के लेके आया है। कहा था ना 50 खीस मिठाई खाए के मिले। देखा दिया कि मिठाई आवत गया। अरे अच्छा टंकी टंका और वह मिठाई, मिठाई नेवता नेवता परा बा, हाँ, नहीं तो। माई तो हमरे परछे वरछे बा, देखाई नहीं पारत या भाई। माई, ए माई। का जानी हमार माई सुबह आने बजारिया चली गए। आइ गेन बहिनी, आइ गेन, आइ गेन, पाइ गेन, दियो पाइ गेन, सुपो पाइ गेन, मचिसो पाइ गेन, आइ गेन। हे छटंकी बच्ची, अरे दौड़ जा बच्ची, बलाइ लाओ तो। अरे दौड़ अपने माई बाई के बलाइ लाओ बच्ची, गावे के टाइम, जा बलाइ लाओ। अरे माई, अउती नाई पर छुटिया खाई कब से यहीं आके भौजी खड़ी जाते मोहरवा पे। जा भैया, तू गजब हया। अब काहे का गड़िया मुड़वा पर लादि के लावत हया भैया? अरे वही गड़िया दुल्हनिया बैठाइ ले होते, जल्दी से चला आई होते। और सबके साथे पैदल गाड़ी मुड़े पर लादे आवत हया। जाने माई, काहे के ताई गड़िया मुड़वा पर लादि के लइके आवत हई? अब ई गाड़ी कहियो चलाए हइये नाहीं रहेन। अब बुढ़ऊ आए वही राही में निकरुआई नई नई गाड़ी। अब हम कहेन चलावे जनबइ नाहीं करी थी। अब भाई चलाई कहूँ लइके फाटी परी सड़किया के खंतिया में जाइके गिरी परी चोटाई जाई, हमहूँ टूट टाटी जाई, और दुल्हनिया टूट टाटी जाए, केतना बदनामी होए। जाने माई, वही के मारा हम कहेन लावा एक मुड़वा पर लादि के लइके चली, और नई का नई बनी रहे वैसे, और अपने यार दोस्त का बलाई अब सिखाए दई हैं, और चलावे लागब गड़िया। जा भैया, अरे एकठी पिकअप उकअप बुक कइ ले होत्या। और देखत है, एनहू सब लइके वैसे मुड़े पे आवत है, केहू सीधा ले आवा, त केहू बर्तन ले आवा, केहू मीठा ले आवा। अब भैया तू गड़िए ले आया, अब बेड वेड देतिन त कैसे लइके अउत्या सब जने? यही के मारा कहत रहे ना भैया कि किंची सवारी ववारी एक ठी लेहे जा, सामान वामान लावे का। तो कहत रहे कि वैसे दिए की के विदा का, वैसे दिए की के तय कइ लीन, तंचे भरे में काव देई हैं। अरे चुप रहती माई, अरे यकई महतरिया जवन बेर सौतियली आट है, वही के मारा कुछ दिहिस उहिस नाय। ये तो इनके बाबू आए हैं रइहा मा। हाँ, तो वहीं बर्तन खरीद दीन, वहीं बढ़िया सीधा खरीद दे, यहाँ दाल बाय, चाउर बाय, आटा बाय, और वहीं लड्डू खरीद दीन, और वहीं टंकी खरीद दीन, वहीं गड़ियो खरीद दीन रइहा मा। तो हमरे सब आपन लइके चला आवत है ना, वही के मारा नाय सवारी वारी लइके घर माई। आ लेकिन पतोहिया हमार त भाई बहुत सुंदर बा, बहुत बढ़िया पतोह पाए गया ना हम। हम तो जानी कि वैसे वही बजरिया में देखि ओखि के गया है, नीक ऊक ना हुए, लेकिन हमार पतोह बहुत बढ़िया बाटे, देखा केतना सुंदरी हमार पतोह बाटे। हाँ रे माई, भौजी केतना नीक बाटे, आपन भौजी, हमारी भौजी देखा केतना सुंदर के बाटे। हाँ, बढ़िया केतना गढ़ा नी बाटे, केतना बढ़िया गोल के मुँह बाटे, और केतना बढ़िया सजी बजी बाटे हमार भौजी, केतनी अच्छी लागत बा। छटंकी बलाए के लाए ना, भौजी ओजी का अपने माई बलाए ना, बलाए के ना लेके आवती है, आई ना वही का बहिनी। अरे तो माई वैसे परछ ले, हाँ, नहीं तो अउबे न करी है, घंटा भर हमार भौजी खड़ी बाटे वैसे कब से, ये कतो पैदल आवती है हमार भौजी, वैसे हमार बबुआ है, वैसे हमार भैया है, ना कहीं के लावा गाड़ी के लिए, आओ बैठाई के लेके जाई सवारी से, का जानी के अब के जमाना पैदल आवत है, हाँ, नहीं तो पहले का जमाना रहा है तो दुल्हन दुल्हन पैदल आवत रही, अब केहू पैदल फैदल नाहीं आवत जात। हे बुआ, हे बुआ, आवत ही हमार मम्मी, आवत ही, आओ, आओ, बड़की मम्मी आवत ही, आवत ही सब जनी। परछू माई, परछू, आइ गई भौजी, भौजी। गा भौजी, गा, माई परछे बहुत देर से हमार भौजी खड़ी बा यहीं बहरे, गोड़ा पिराए लागो होए। चले, पानी वानी पिए, खाना वाना खा, लेकिन का खाना खाई है हमार भौजी, हाँ, नहीं तो। अब आई तो हमारा अच्छे के रहा, पैसा ना ले दिए भाई। हाँ? बिना मियाँ का चाल ले है। परछी लिया हो दुल्हनिया।